हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अब देखो यही, देखो, कहे रहन बैगन में पानी भर दिहो, हैं? अब कान कहाँ ये चला गए, महिनकू हमरे जवन बाटे। ना कान फरते कलुआ तो बहुत नीक रहत। आज काहे जब ते रुआवत है ना तो यह मना कहा थे तोका लतवन जुतवन और लतियाई। हाँ, मारत है, आफत मचाई देत है। का होइ गई है? हैं? काहे रुआवत है? और ये आलू आलू इतना कहाँ पाए है रे? हैं? बड़की अम्मा, लाला के खेतवा में बड़की तिवराइन आलू चबियावत रही, हम चबियावत रहन त अम्मा कहती तू भाग जा यहाँ से, अम्मा भगाई दी। हम ये इतना पायन। बड़की तिवराइन हुए किए, हैं? बड़की तिवराइन हुए किए। जब उ लाला खेत रहा, हैं, तो कैसे वे भगाई तुहैं, कैसे भगाई, हैं? उनके इतनी बड़ी हिम्मत होइगा है? बड़की अम्मा हो, बड़की तिवराइन अपने चबियाई एक कठरा आलू, हमें भगाई दी है। कहती दहिजरक पूत करेठवा, बड़का अलुइया चबियाई लेत बाट कुल। हम हो जाई थई लाला के यहाँ बताई देब, हाँ। अरे हैजा कटऊ, तुहैं भगवती माई लूट के लइका जाए करेठऊ। जब तू बतावे जाबो लाला की हाँ, तब बड़की तिवराइन नाई बतइहैं कि कलुओ रहा वहीं चबियावत रहा अलुइया, कि चबिया के लइके गा है। रहई दे, ना बताओ। ए, रहई दे, हमहू और ललका दखिनहा, अब तहू चला जाई बिहान सझवा ले। चबियाई के ले आवा जाई कुलिया। हाँ, आलू। चार छह बरहा खोद लावा जाई। अरे बड़की अम्मा, इतना आलू है, इतना आलू है ना लाला खेतवा में कि चार छुरी जो कहूँ खोद देबू ना, तो एक बोरा ले आलू निकल जाई। अच्छा भैया, लइ जा कल्लू ना, घरे आलू धयाओ, हाँ, और संझन जब हमरे कौड़ा बरी ना, तो ले आई चार छह आलू, और ही भूज के खावा जाई। अपने अम्मा से कहि दिहे दखिनहा से कि उबाल के धई दी है, अब पूड़ी बना डरी है, पूड़ी। पूड़ी नाई बड़की अम्मा, आलू भरा पराठा और मीठी चटनी। अरे भौजी, कहाँ मीठी चटनी या पराठा बनत है भाई? ले आई है हाल, अबहीं बना नाई, अब खाए वाले पहिले आइ गए। वह तो कहावत होइ गए, गाँव बसा नाई, मंगता पहिले आइ गए। का रे सारे करेठवा कलुआ, तोका कवन परेशानी बा रे? मने परेशानी हमें काहे नाई होई, हैं? हमें नाई परेशानी होई तो केका परेशानी होई? अलुइया अलुइया चोराइ के हम लेके आई थे और खाए जाई सभे आई जात है। अच्छा हे कलुआ हे, तै चुपाई मारे रहो, हम बात करत हौं भौजी से, जाने, तै चुपाई मारे रहो। हम भौजी से बनवाई पराठा और खाब। हाँ सुखे भैया, हाँ, बिल्कुल, तू कहत हो तो बनबई करी अब। अरे ई करेठवा जौन बा ना करियवा, बहुत हरामी बा, हाँ, बहुत हरामी बा। एकरे बाती में ना जा भैया। नहीं तब ठीक बा, जब हम हरामी हई तब ठीक बा, हम आपन आलू लेके जाइत बाटी, हम हरामी हई अब, अब हम हरामी हई, हरामी अब हई हम, हम आपन आलू लेके जाइत है घरे। नहीं, नहीं कल्लू, अरे बेटा, इतना नाई गुस्साए के चाही। नहीं, अब हम हरामी हई, तो हम आपन आलू लेके जाइत हई। हमरे गुस्सा लाग गा है अब। अब हम आपन आलू ले जाइत है घरे। नहीं, अब हम हरामी हई, तो अब हम आपन काहे आलू छोड़ी? हम लेके जाइत हई। का रे कलुआ, तै हरामी है? अरे मोरी माई, दुनिया कहिस, लेकिन हम नाई मानेन। आज तै अपने मुँह से कहि दिहे कि हम हरामी हई। अरे बापा, ई तुहैं अब यही लागे आवे के रहा। हम तो गुस्साए के कहत रहन। सुन, सुन, तै चाहे गुस्साए कहे, चाहे जैसे कहे, हाँ, लेकिन तै अपने आप के माने तो, कहे तो अपने मुँह से कि हम हरामी हई। तोसे नीक तो हमें लटवरिये लागत बाय। बड़की अम्मा हो, नहीं सुखे काका के लागे कुली, हाँ। नहीं ऐसन चढ़ाई दिन के हम बोल दिहन जानियो। ऐसे ये बड़के बप्पा के पाछे पड़ा रहा था, ऐसे ही हमरो पाछे पड़ गए हैं, हाँ। फुलगेना ऐसन कौनो बात नाई है। नाई हो फुलगेना, ऐसन बात नाई रहा। जानियो, कलुआ आलू चोरा के लइके आए रहा, तो ऐसे बाती पे हम बोल दिहन, बस वो गुस्साए के बोल दिहिस है। अरे बाप रे, बाप रे। अरे मोरी माई हो, अबहीं तक कहत रहा हम हरामी हई, हैं? अब चुअरो होई गई। अब तो इनसे हम बोलब नाई, अब बोलब नाई। चलो बड़की अम्मा, आओ चली घरे, चलो, चलो बड़की अम्मा, चलो। इनसे बोलो ना तुहू, चलो, चलो बड़की अम्मा, चलो घरे। अरे सुखे काका, कम से कम केहू तो सुकून से रहाई दे दुई परानी के, हैं? गाँव में केहू तो सुख से रहाई दे तू। अब देखो कल्लू, एम्हे हम काव कहि दिहन, अब उहे कहेन है जवन सही रहा। सुनो सुखे काका, सुनो, दूधे के धुला यह गाँव केहू नाई है, जानियो। हमहू कुल सहिए कहित हैं, जान लियो। काव कहबे रे, काव कहबे? अब जवन हमें कहे के है ना, उ तोहरे घरे जाए कहबे, यहाँ काव कहबे? अब देख लो भौजी, देख लो, देख लो, ये हमरे घरे जाए के झूठ फुर या आग लगई हैं। ये झूठ फुर का है, ओका हम साबित करब ना। अरे कल्लू बेटवा, तुहू कान काव ऐसन ऐसन बाती पे उलझ जात हो। फुलगेना, ऐसन कौनो बात नाई है, कल्लू बहुत अच्छा लड़का है। के काका, जौन बात होबे रहा तौन तो होबे करी, एक महीना से लेके एक बात पे कोचत ही। अरे कलुआ, तुहर बिना बियाहे ही हाल है, एक महीना से कोचे रहत ही। बियाहवा होइ जाई त तुहर तो जियब हराम होइ जाई रे। पूछो जेकर जेकर बियाह बा भैया बाबू लोग से, कौनी मेर झेलत हैं। बहुत ज्यादा बोलो ना, जानियो, बहुत बहुत लायक बाटे, बहुत बड़ा करतूतदार बाटे तू। ये बहुत झेले वाला है, मुँह देखो इनका है कैसन। लाए हैं हम तितली छाहे बैठाए दिए हैं। ठीक है, एक्को जेवर गहना नाई है, एक्को हमरे नवा कपड़ा नाई है, जौन पहिन के चली जाई, जौन ना जानत हुए। आवा है यहाँ बतकही करे, चला जा यहाँ से, नहीं अघाई जाबो तू। हाँ, चला जा यहाँ से। देख लिहे, देख लिहे, देख लिहे, आँखी के देखा हाल, बिल्कुल प्रैक्टिकल तोरे सामने आई गए। इहे हाल हुअत है, भैया लोग से पूछ ले, इहे हाल सबके हुअत है। हाँ, हाँ, तो तोहरे नाइन जे निकम्मा रही ना, तेकरे घर का इसे हाल हुअबै करी। जब मेहरारू का घुमाए ना, और टहराए घुमाए नाई पैबो, जेवर गहना नाई खरीद, कपड़ा लत्ता नाई खरीद पैबो, तो इहे हाल हुअबै करी। बर्गर, पिज्जा, चाट, चाउमीन नाई खिया पैबो, शॉपिंग नाई कराए पैबो, तो इहे हाल रही। जानियो, और का, तोहरे लोग के लागत कूचा बैठ के। अरे मोरी माई हो, यतना कुल कराओ तब मेहरारू खुश रही है? नहीं, महतारी बाप के घर दुआर छोड़ के जब तोहरे साथे आई, तो तोहरे भरोसे ते आई, घूमे टहरे खाए पिए नाई पाई, तो का करे पाई, कैसे रही? आय, ई मेहरारू खाए पिए आवत ही, घूमे टहरे आवत ही, हमरन के मुर्गा बनावे आवत ही। हाँ तब का, यह जान लियो। बड़के बप्पा, चलो तुहू कमंडल उठाओ, हमहू, अब कौनो पहाड़े वहाड़े बैठ के माला वाला जपा जाए। सही कहे कलुआ, चल चल चला जाई, अब पहाड़वे कहूँ बैठा जाई। हाँ, जाबे करबो जंगल में पहाड़े पे ना, तने तहार रंगरलिया न देख पावे केहू ना, जाबे करबो जंगल पे। नाई नाई भौजी, सही कहिउ, ये चाहे जहाँ चला जाए, जहाँ चला जाए, इनके आदत थोड़ी ना सुधरी। अरे सारिया सुखवा, तोका छोड़ के थोड़ो न जाबे कि गाँव में तोर फैलहर होई जाए, तोका लइके चलब साथे। नाई नाई बनवारी भैया, हम नाई तोहरे साथे जाब, मने 10 घर के पुरवा बा, अकेले हम देखित बाटी सब। और हम लइके चलत हो साधु बनावे कत्ती, पता लागे हम तोहरे संगरी चली सधुआई जाई और तू विधुआई जाओ, बस काम तमाम होई जाए। कौनो बात नाई सारे, तै गाँव में रहो। कलुआ, तै तो चलबे ना हमरे साथे? हाँ बप्पा, चलबे हम, बिल्कुल चलब तोहरे साथे। हाँ जाओ तू, जाओ, जाओ, हमरे लिए तो जान लियो सोने पे सुहागा होई जाई। एक मैसेज खाली हम लटवरिया कह देई, जवन नाई जवन सामान लाइक भर के हमें लाइक दई जाई। ए बड़के बप्पा, सुनो, तोहरे चक्कर में हम भाई परब अरब नाई, हई लो आपन लोटा कमंडल, चला जा पहाड़े पे, तोहरे चक्कर में हम कहूँ नाई जाब अब। पता नाई काहे ना, इनका तो हमें बात नाई नीक लागत बाटे। हैं, कौनो काम धंधा तो बाय नाई, कहूँ यह होटले, कहूँ वह होटले, कहूँ यह दुकानी, कहूँ वह दुकानी, बैठा रहत है खाली, खाली चाय समोसा चापे के बाय। और जैसा संझा हुई तैसा इनके घरे वनके घरे घर दुआरिया देवे के बाय। अब तौने ऊपर से चला है ये सधुआए, लोटा कमंडल लइके जइहें पहाड़े बैठी हैं। हैं। ए भौजी, 100 रुपया के 5 किलो गोभी मिला रहा और 2 किलो तोहरे घरे लइके आयन बाटे। और चलो वही गोभी के पकौड़ी बनाओ और आलू के, और वह खावा जाए। और या फुलगेनवा, जा तुलसी के पाता और जरकुश तूरी लाओ, करिया चाय बनावे के। चलो हो सुखे भैया, हमरे गोभी पकौड़ी आलू पकौड़ी बनावा खावा जाए। हैं, और चलो चलो, तू का देखत हो? हैं, तू जाओ अपन सधुआ, लोटा कमंडल ले लो, जाओ सधुआ तू। अच्छा, मतलब हमहीं एक ठो बउरहा हई नहीं? तोहरे सब वहाँ चलो घरे बैठ के पकौड़ी छान छान खाओ, और हम चली सधुआए, ई नाई हो पाई। हाँ, तोहरे लोग घरे छान छान पकौड़ी खाबू, और हम चली पहाड़े पे सधुआए, नाई हम कहूँ नाई जाब। तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो, और वीडियो अच्छा लाग होई तो हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो, और ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती हमरे चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।